कहो मलकिन, हम रोज के 300 रुपया कमाए वाले मनई, 5000 रुपया कैसे रोज तुमका लाए के देबै? कहाँ से लाए के देबा, कहाँ से ना लाए के देबा, वसे हमसे मतलब नाहीं ना। बस हमका रोज के 5000 चाही त चाही, बस। कहो मलकिन, तू तो जानते है कि हम दिहाड़ी मजदूरी करी थी, तो हमार 300 रुपया हमका रोज के मिलत है। कौनो बड़ा काम तो हम करत ना है कि कुछ और काम करत है, ज्यादा पैसा पाई जात ही, तुहे 5000 लाए के देबै। तू कुछू करा, जिया चाहे मरा, वसे हमसे मतलब नाहीं ना। हमका रोज के 5000 चाही त चाही, कह दिया थई। कहो मलकिन, ई बतावा, तुहका हमसे नाय मतलब बा, खाली पैसा से मतलब बा? हाँ रे उछिन्नी गाड़े, हाँ, हमका तोरे पैसा से खाली मतलब बा, तैसे हमें कौनो मतलब नाहीं ना। का तोर सकलिया लइके चाटब? हमका पैसा चाही, पैसा, बस। ठीक बा मलकिन, जौने तू सोचा उहै ठीक बा। अरे, का भा धीरज भैया, काहे के रोवत हया? कुछो नाय भौजी, बस ये ऐसे रोवत रहन। अरे नाही धीरज भैया, कौनो बात तो जरूर ही बाटे, ऐसे अनासै नाय केहू रोवत। नाही भौजी, कौनो बात ही नाही ना, यही से रोवत रहन। देखा धीरज भैया, कौनो न कौनो बात तो जरूर ही बाटे, जौने कारण तू रोवत हया। और इतना जल्दी केउ मनसेधू रोवत नाय, एका हमहू जानी थी। का बताई भौजी, हमार मेहरारू हमसे कहत है कि हमका 5000 रुपया लाए के दिया। तो तू ही बतावा भौजी, हम 300 रुपया दिहाड़ी कमाए वाले मनई, 5000 रुपया कहाँ से उनका ले जाए के दिया बाय? ई तो बतिया तू ठीक है कहत हा भैया, आखिर तू 300 रुपया दिन का कमात हा, तो 5000 रुपया कहाँ से ले जाए के मेहरारू के दिया बा? यही बतिया ताई भौजी, हमार मेहररुआ रोज हमसे झगड़ा करत है। यह जान लिया भौजी, खाली वो पैसे चीन्हत है, न ढंग से हमका कहियो खाना दिए और न ढंग से कहियो पानी पूछे, बस खाली पैसे से मतलब। तो भैया, तू 300 रुपया रोज के कमाते है, तो 5000 रुपया मेहररुआ कहाँ से ले जाए के दिया बा? तू ही बतावा भौजी, कहाँ से हम उनका 5000 रोज लेके जाए के दी? जाए दिया भैया, का करबा, गरीब मनइन का यह परेशानी रहत है। और यह नाय भौजी, हमार मेहररुआ हमसे कहत है कि हमका तोहरे पैसा से खाली मतलब बा, तुसे हमें कौनो मतलब नाई ना। बतावा भौजी, कितना तकलीफ हुआ था हमका ई सब बात सुन के। का करबा हो भैया, गरीब मनइन के जिंदगी में सुख नाई ना। अहे धीरज भैया, छोट मोट झगड़ा सबके घर में हुआ था, छोटी छोटी बात के इतना दुखी ना हुआ। जा मन लगाई के काम करा, खा पिया, और जौन कमा तौन लाई के दिया मेहरारू का, और का करबा। रोवा जिनी भैया, खुशी मना के जा कमा। बतावा बहिनी, गजब मेहरारू हई। जब मनसेधू 300 रुपया रोज के कमात बा, त रोज के 5000 कहाँ से लाई के दे? यही से बहिनी केहू के जीव का लागे के चाही? जेतना कमात बा बेचारा, वतना लाई के दियतई बा, तबो बेचारे के जीव का आफत के हई। हियाँ बहिनी एक ठो हमरे सबका मनसेधू है, उछिन्नी गाड़े जेतना कमइहैं, आधा अपने गपत कई लेइहैं, आधा लाई के देइहैं, वही में हमरे सबका संतोष रहत है। गजब जमाना आए गबा बहिनी, न राम करे जेका लोभी और स्वार्थी मेहरारू मिली जाए। पैसई पे मरत है जमाना, भाई हो तनी जम के कमाना। पैसई पे मरत है जमाना, भाई हो तनी जम के कमाना। राम न करई मिली जाई लोभी मेहरी, राम न करई मिली जाई लोभी मेहरी। करहूँ म नाही बा ठिकाना, भैया हो तनी जम के कमाना। घरहूँ म नाही बा ठिकाना, भाई हो तनी जम के कमाना। रुपयई के भूखा बा जमाना, भाई हो तनी जम के कमाना। बिटिया, ए बिटिया, तनी अपने दीदी के लगा फोन लगावते हो। ठीक बा माई, रुका लगावत है। हना लिया बोला माई, घंटिया जात ब्या। हेलो, हाँ बिटिया। हाँ, प्रणाम माई। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। और बताओ माई, हाल चाल सब बढ़िया बा? तबीयत पानी सब ठीक बा? हाँ बिटिया, हमरे सबके हाल चाल सब बढ़िया बा, तबीयत तो सबके ठीक बा। तू भले हयू? हाँ माई, हम तो भले न हई, हम का का हुआ ये? अच्छा माई, बिट्टी भले बा? हाँ भले है बहिनी। ई कहत हई बहिनी कि बहिनी के बियाहवा तय कई देहे हई। सही कहत है माई? हाँ बिटिया, तोहार मामा बहुत बढ़िया रिश्ता देखाए। सुंदर बा, सुशील बा, और घर दुआर कुल बना बाटे, वही के मारा बहिनी जल्दी से देख दाख के फिक्स कई दिहन। अरे माई, तब तो बहुत बढ़िया बात ही बाटे। कहिया बा बियाहवा बिट्टी? बियाहवा बहिनी यही नवंबरवा में ठाने है, लेकिन बहिनी एकरे ससुररिया वाले बहुत दहेज मांगत हैं। त जानतिउ ना माई, जब बढ़िया घर बर हेरे हयू, त दान दहेज तो दियइन का परे ना। हमका जाए दे माई कि मड़ई छपरा देख के हमार बियाह कई देहे, कौनो दान दहेज ना दिए के परा। लेकिन बिटिया दहेजवा कुछ ज्यादा मांगत है। आ तू तो जानते है कि तोहर बाबू अब कमाए धमाए लायक नाई रह गए, यही खेती बाड़ी मा से जवन निकरत है, थोर बहुत खाए पिए माए होई जात है, और वह थोर बहुत बेच के दुई पैसा जमा करी थी, तो बताने से केतना दहेज हम दे दिया। त का रे माई, ई बताओ, दहेजवा केतना मांगे हैं? हे बहिनी, 2 लाख नगद मांगे हैं आ एक ठू बुलेट गाड़ी। तू ही बतावा बिटिया, 20-25 जने बराती चलाए आवे, वनही के हम ढंग से खवाए पियाए के विदा कई दी, उहै बहुत बाटे। 2 लाख रुपया तिलक आ एक बुलेट गाड़ी हम कहाँ से दे पाउब? अरे माई, त चिंता काहे करत है? अबहीं हम जिंदा हई, अपने बहिन के शादी खर्चा हम दियबै। अरे बिटिया, दामाद जी खुदे बेचारू ज्यादा कमाते धमाते नाय, तू अपने घर का खर्चा देखबू कि इतना इतना दहेज जुहबू? चिंता ना करा माई, उ तो हमरे मुट्ठी में बाटे, पैसा कैसे जुटावे के बा। हाँ, बढ़िया घर दुआर पाए हो माई, तू बियाह कैंसिल ना करियो, बियाह तू फिक्स करा, पैसा हम दियबै। चला फिर ठीक बा बिटिया, जब तू इतना सहारा दियत हयू, तो हम बियाह फिक्स कई दियत है। हाँ माई, दहेजे तो तू बिल्कुल चिंता ही ना कियो, हम चाही जहाँ से चाही जैसे पैसा हम तुहे लाए के दियबै। ठीक बा बिटिया, अब धरत हई फोनवा। हाँ ठीक बा माई, धरा, प्रणाम। हमार माई दादा गरीबे घरे हमार बियाह कई दिहिन, तो हम केतना मुसीबत झेलत हई, वका हमही जानी थी। जब से हमार बियाह भा बा, तब से हमार मनसेधू हमार एक्को शौक पूरी नाई किहे बा। सब सपना हमार अधूरे रहि गा बा। लेकिन जवन जिंदगी हम जियत हई, उ हम कभौ न अपने बहिन का जिए देबै। चाहे जैसे एक एक पैसा जुटाए के अपने बहिन के बड़मनई घरे बियाह कराउब। आ जब बहिनी, हमरे बहिनिया के बियाह होई जाए बड़मनई घरे, तो हारे गाढ़े हमरे मुसीबत मा कामे आए। अब तो बहिनी हमका 2 लाख रुपया आ एक बुलेट गाड़ी के दाम इकट्ठा करे के बा, चाहे जैसे करे के बा। अरे धीरज भैया, कहत हई थोरे थोर लइके जा, का एक्के दाम लइके गए खतम ना होई जाए? अरे नाही सुखे भैया, तंची ढेर ढेर लइके जाबे त जल्दी खतम होई जाए खदिया, अब पैसवा सइगरे मिली जाए। अरे त भैया, इतना ढेर ढेर ढोबा त गटइया टेढ़ होई जाए, करिहइया पिराई लागे। अरे भल भेस पिराई लागे भैया, कम से कम पैसवा त ढेर के मिले। सुखे भैया, भरा तू हाली हाली, हम एका बहाई के आवत हई। बतावा भला, बेचारू इतना मजबूर होई गए हैं पैसे के ताईं कि अपने शरीरू के ताईं इनका कौनो ख्याल ना आइना। पता ना ऐसन कवन मुसीबत आए गए इनके ऊपर इतनी कि अपने शरीर से ज्यादा ये पैसा के महत्व दियत हैं। इतना मेहनत तो हम आज तक केहू मनई करत देखबई नाई किहन। भरे रहा सुखे भैया, भरे रहा जल्दी जल्दी, आवत है हम एका बहाई। अरे धीरज भैया, थोड़ी सुहताई लिया, सबेरे से शुरू किहे है ढोवई का, दोपहर होइगा, एको मिनट बैठा ना है। अरे सुखे भाई, जितने जल्दी ढोई लिया जाए, उतने जल्दी छुट्टी मिली जाए। ऐसन बात ही ना है ना धीरज भैया, तू यह कमवा चाहे दिन भर करबा और चाहे 4 घंटा में कइके खतम कइ देबा, लेकिन तुहे मजूरिया 300 रुपया मिले। ज्यादा कमवा कइ देबा तो तुहे मजूरिया ज्यादा ना दे दइहैं सेठ। एका तो हमहू जानत हई सुखे भैया कि चाहे हम यह कमवा पूरा दिन भर करबे और चाहे 4 घंटा में निपटाई दियब, लेकिन मजूरिया हमका 300 मिले। तो भैया थोड़ी कमई कम लइके जा, सुहताए सुहताए ढुआवा, का एकदम से अपन जियरा दई दियत हया? जानत ना है सुखे भैया, हम सोचत हई कि तंची मेहनत से कमवा करब तो सेठ हमसे खुश रहिहैं और बराबर कमवा देइहैं हमका रोज। अब अगर एक्कौ दिन हम कमवा ना पाउब और पैसवा ना लइके जाब घरा, तो हमार मेहररुआ हमका मार डराए। काहे से जानत है सुखे भैया, हमरे मेहरारू का हमसे मोह नाई ना, खाली हमरे रुपया से मोह बाय। लानत है ऐसे मेहरारू पे भैया कि जवन जेकर कमाई खाती हैं, वही के कदर नाय करती हैं। एक ठो हमार मेहरारू बा भैया, चाहे हम 100 रुपया कमा के लइके जाई, वही वतन में हमार मेहरारू खुश होई जात है। हमार मेहरारू तो इहो कहत है कि रोजे रोज काम करे के जरूरत ही नाई ना, हफ्ता में एक दिन आराम कइ लिया करा, शारीरिक तिनची आराम दई दिया करा। लेकिन हमही नाय मानित, सोचित घरा बैठे काव करब, 2 पैसा कमाब तो 2 पैसा बचबे करी। का करबा हो सुखे भैया, सबका नसीबवा एक्के खान नाय हुअत। अच्छा भैया, हाली हाली तू भरा, हम जाई पटक के आई एका। बतावा भला, यइसो मेहरारू हुअत हिन दादा कि मनसेधू से ज्यादा पैसा से प्रेम करत हिन। मेहरारू ना मिलई हो अस, मेहरारू ना मिलई, कि रड़ुअई रहा भले ही, लेकिन स्वार्थी मेहरारू ना मिलई। कि रड़ुअई रहा जिंदगी भई, लेकिन मतलबी मेहरारू ना मिलई। का सोचत है रे माई? अरे बिटिया, इहै सोचत हई कि तोहार एतना बड़े घरे बियाहवा तय कई देहे हई। अब समधी 2 लाख रुपया दहेज मांगत है, एक ठो बुलेट गाड़ी मांगत है। आखिर एतना एतना दहेज के इंतजाम होए कैसे? का रे माई, भुलाई गए का? दीदी कहे हई ना कि हम बियाहवा जितना खर्चा बा सब देबै, त दीदी देबै करिहैं। अरे बिटिया, तोहार दीदिन कहाँ बहुत बड़ मनई घरे हईन कि जौन उनके एतनी रुपया होइ जाए। दमादो जी तो मेहनत मजदूरी कइके आपन घर परिवार चलावत हैं, आखिर एतने रुपया के इंतजाम कहाँ से करे बिटियावा? तू चिंता ना करा माई, दीदी बहुत चालाक हईन, वे कहूँ न कहूँ से जुगाड़ बनाइन देइहैं। ई बतिया तो तू ठीकै कहत है बिटिया, लेकिन जबले पैसवा के इंतजाम नाय होइ जात बा, तबले हमरे बड़ी चिंता बा। हे माई, एक काम करा ना, बीचे बीचे में दीदी के लगा फोनवा लगाई दिया करा, अब उनका चेताई दिया करा, तो थोड़ी जल्दी पैसवा के इंतजाम करिहैं। हाँ बिटिया, ठीकै कहती है, काहे सब तोहार बियाहवा फिक्सै कई दे है, अब तो दहेजवा देनै देना बाटे, और ना दहेजवा दियब तो तोहार बियाहवो कैंसिल होइ जाए। अब अगर बियाहवा कैंसिल होइगा बिटिया, तो हमार बड़ी बदनामी होए। अब अतना नीक घर बार दोबारा फिर मिलबो न करे। अने ले माई, हम दीदी के लगा फोनवा लगाए है, और दीदी तंची चेताई दे कि पैसवा के जुगाड़वा करे हाली हाली। हेलो, हेलो, हाँ बिटिया, प्रणाम माई। खुश रहा बिटिया। और कहा बिटिया, का समाचार बा? सब ठीकै बा माई। कहत हई बहिनी कि बियाहवा नजकान चला आवत बा, कुछ पैसवा के जुगाड़ भवा कि नाय? अरे माई, त चिंता काहे के है? जब हम कहि देहे हई कि हम दहेज के रुपया जुगाड़ कइके देबै, त हम दियब, तू परेशान जिन हुआ। अरे बिटिया, जैसा से बियाहवा नजकात बा, तैसा से हमार जियरा धुपुर धुपुर करत बाटे। इहै सोचत हई बिटिया, अगर तू रुपयवा के इंतजाम ना कइ पायू, तब तो हमरे बिटियावा के बियाहवा ना होए। का रे माई, तहिका हमरे ऊपर विश्वास नाई ना, हैं? त माई चिंता ना कर, हम कहि देहे हई त हम रुपया के इंतजाम कइके दियब तहिका, परेशान जिन हो। ठीक बा बिटिया, तोहरन भरोसा हई है जान लिया। काहे से बिटिया, जानती है तोहार भाई भौजाई कौनी मेर के हैं। वह दहिजरे पुतहु मेहरी लइके परदेस जाए के बसाए हैं, न कहियो फोन करे न फाटा, न कि माई जियती हऊ कि मरती हऊ। त का रे माई, जब बिट्टी के बियाहवा तय किहे हैं, त एक दाई भैया से बताई दिए के रहा। अरे बिटिया, जौने दिना रिश्तवा पक्का भा, वही दिना हम फोन किहे रहन है दूसरे के मोबाइली से। अड़ोसे पड़ोसे में फोन करत दहिजरा के पूत, उन्हीं के मोबाइलिया से हम फोन लगवायन है कि हन बहिनी लगावा फोनवा, तोहार फोनवा उठाए, हमार फोनवा उठउबे नाय करत। तब एक बात का फोनवा लगाइन त तुरंते उठाइस। त हम कहन भैया, बिट्टी के बियाहवा तय कई देहे हई, घर दुआर बढ़िया मिल गा बा, और अपन दान दहेज एतना एतना लागत बा। हाँ, त का कहिन ही? अरे बहिनी, कहत हैं कि तू तत्काल बियाह तय कई लिहू, हमरे लगे रुपया धरी बा, हियाँ मेहरारू खर्चा बा, हमार खर्चा बा, रूम का भाड़ा जमा करे के बाटे, हियन तियन अपन बतावे लागे बहिनी, ओकरे बाद फोनवा काटी दिहिन। चल ठीक बा माई, त चिंता ना कर, भैया भौजी देइहैं, 1 रुपया चाहे ना देइहैं, हम दियबै सारी खर्चा। ठीक बा बिटिया, अब इहै जान लिया कि तोहरन भरोसा हम हई, हमरे भरोसा ते है माई, त चिंता ना कर, हम तहिका पैसा जुगाड़ कइके दियब त दियब। चला ठीक बा बिटिया, धरत हई फोनवा। हाँ हाँ ठीक बा, प्रणाम माई। काट दे बहिनी, काट दे। लिया माई, अब तोहरे तसल्ली होई गए? का तसल्ली होई गए बिटिया? अब जबले पैसा हथवा में ना आई जाए, तबले हमरे चिंता ही दबाए रहे। अच्छा ठीक बा, चला उठा, खाना वाना खा, सोवा, और चिंता उंता ना करा। अरे छोट बहिन हुई वनकै, त का एतना नाय कइ सकतीन? काहे नाय कइ सकतीन बहिनी? अब कहत तो हईन, अब दई दिया त जाना। का बताई हम, यार हमार माई फोने फोन केहे जाती बा पैसा के ताईं, इनका उछिन्नी गाड़ू कुछ पता ही नाय चलती बाटे। अबहीं कामेन पर से नाय लौटे। का जानी एक्का चवन्नी कमान है कि दिना भर खाली मटर गश्तिन करत है कहूँ। आज अगर बिना पैसा लेहे आइ गए, तब इनका एक्को करम हम बाकी ना लगाउब। हाँ, तो पूरी खाद ढुआई दिहा दोनों जने। अरे मालिक, थुअर खाद नाई ना, अब वतनी खाद ढुआवे में कऊ दिन लागी जाए। अब आज दिन अब ढोयन, अब जेतना ढोए पाएन ढोए है, अब बिहान ढोवा जाए। अरे तो वह वतनी खाद ढोए में तोहरे सब कऊ रोज लगाई दिया बा, तो ऐसे कैसे काम चली? हमें उ खाद खेते में जल्दी से जल्दी पहुँचावे के बाटे, और तू सब पता ना कौन मेर ढोवत हा। अब मालिक दिन अब ढोते हई, हमरे सब एको मिनट बैठा ना हई। अब जेतना ढोए पाए हई, ढोए हई। अच्छा, ई बतावा, ऐसन केहू मनई ना मिले कि जवन 2-3 दिन में उ खदिया कुल ढोए के समाप्त कई दिए? अच्छा, एक काम करा तोहरे दुनो जने, होई सके त पाँच-छह मनई और हियरी लावा, और हमार पूरी खाद 3 दिन में ढोए दिया। अब हम पूरा जेतना खाद ढोवाई बा, 20,000 रुपया दे दिया भाई। मालिक, एक ठो बात कही आपसे। हाँ, कहा धीरज, का कहे चाहत है? हम ई कहत हई मालिक कि अगर हम अकेले उ खदिया 3 दिन में ढोए दी, तो आप हमका 20,000 रुपया दे दइहैं? का बात करत है धीरज? वतनी ढेर के खाद बाटे और तू अकेले 3 दिन में कैसे ढोए लिया बा? हम ढोए लिया मालिक, हमका खाली 3 दिन का मौका दिया, हम दिन रात मेहनत कई के आपका खाद ढोए दिया भाई, बस हमका 20,000 रुपया दे दिया। हाँ, हाँ, ठीक बा, लेकिन हमरे तो ना विश्वास बा कि तू 3 दिन में वतनी खाद ढोए दिया बा। नाही मालिक, हमार विश्वास करा, हम 3 दिन में उ कुल खाद ढोए दिया बा आपके। अच्छा, चला फिर ठीक बा, अगर तू 3 दिन में हमार पूरी खाद ढोए देबा, तो हम तुमका 20,000 दे देबे। ठीक बा मालिक, बहुत बहुत धन्यवाद, हमरे ऊपर विश्वास करा, हम आपका खाद सही टाइम पे कुल ढोए देबे। तो ठीक बा फिर, जब हिम्मत बांधे हा तो फिर जा ढोए दिहा। अब मालिक, एक बात और कहवइया रहन। तो बोला ना, का कहे चाहत है? कहत है मालिक, हुए तो आज हमका कुछ पैसा एडवांस दे दिए। अच्छा, केतना चाही? इहे मालिक, 2000 दे दिए। काहे से मालिक, घर में कुछ खर्चा बा ना, तो वही ताई मांगत है। अच्छा ठीक बाटे, रुका, देखा हम तुमका 5000 एडवांस दे दिया था और 300 रुपया आज के मजूरी, 5300 रुपया लिया अपन। बहुत बहुत धन्यवाद मालिक। लिया सुखे, तुहूँ आपन मजूरी लिया, 300 रुपया आज का और 200 रुपया जौन काल का बाकी रहा। लावा मालिक, बहुत बहुत धन्यवाद। चला धीरज भैया। अच्छा धीरज भैया, ई बतावा हमका कि वतनी ले खाद बाटे ढोवे का, वतनी खाद तो हमरी जान 15 दिन में तीन-चार मनई मिलके न ढोए पइहैं, और तू कैसे तीने दिन में ढोवे क हामी भर लिहा? का करबा सुखे भैया, यह मजबूरी चाहे जवन करावे। अब का करबे भैया, मेहरारू के सहूर हमरे जनते हया। अब कैसो न कैसो दिन रात एक कई के ढोबई करबे। चला ठीक बा धीरज भैया, अब जैसे उचित समझा। वह देखा, आवत है उछिन्ने गाड़ू हाथ हिलावत। लागत है पैसा वैसा ना पाए हैं, आ जाओ। आवे, आज इनका हम करनी बनाइन देबे। कोहो उछिन्ने गाड़ू, मुँहा फुलाए चला आवत है, पैसवा लाए है कि नाय? कोहो मलकिन, ई बतावा, हम देखी थी कि सबका मनसेधू बहरे से आवत है, तो मेहरारू दाना पानी पूछत हिन, और तू खाली पैसा ही मांगा थी। अरे उछिन्नी गाड़े, हम सबके मेहरारू खान नाय हई। हम दाना पानी तहिका ना पूछब पहिले, हमका पहिले पैसा दे, पैसा। बोल उछिन्नी गाड़े, पैसा लाए है कि नाय लाए है? हाँ ना बनावा, हमका पैसवा दिया, पैसवा। अरे मलकिन, गटइया काहे हमार दबाए है? अरे मलकिन, हम मरी जाबे। मरी जा चाहे उखाड़ी पारा, हमका पैसा दिया, पैसा। बोल जल्दी बोल, उछिन्नी गाड़े बोल, पैसा लाए है कि नाय लाए है? बोल, बोल जल्दी बोल, पैसा पहिले दे हमका, जल्दी पैसा दे, नहीं तो मैं इसे दबाई दे, गटइया मारी जाबा। दिया थई मलकिन, दिया थई, गटइया तो छोड़बू? निकाल उछिन्नी गाड़े, गटई तो हम ना छोड़ब तुअर। पैसा निकाल पहिले, पैसा निकाल के हमरे हाथे में दे, तब ही लागे तुअर गटई छोड़ब। आही रे मोरी मैया हो मैया रे मोरे बापा, तब त धीरज भैया सबेरवा रोवतई रहे। बतावा हो बहिनी, जेकर मेहरारू एतनी कंटाइन रहे, तो बेचारा रोवबई न करे। पैसा की ताई भतार काटो, गटई दबाई दिहिन। न दाना पूछिन बहिनी, न पानी, सोझाई पैसा। लिया मलकिन, लिया 500 रुपया। 500 रुपया? औ ऊ का बाटे? ऊ पैसा के थुकताई बचाए है? पैसवा धरे है बीमा किस्तिया भरे के ताई मलकिन, बिहान भरे के बाय। हल्ला उछिन्नी गाड़े, कुल पैसा हमका दे, किस्तिया भरी है। हल्ला हमका दे। ए मलकिन, उ पैसवा रहे दिया, किस्तिया ना भरब तो बीमावा टूट जाए। कुल पैसवा ले लिया तो हम किस्तिया कहाँ से भरबे? कहाँ से किस्तिया भरबा, कहाँ से ना भरबा, ओसे हमसे मतलब नाई ना। जहाँ से मर्जी हुआँ से लाई के भरिया। अभी बतावा कि पैसवा केतना बाय? 300 रुपया मजूरी बाय आज के मलकिन, अब 5000 एडवांस लेहे हई, कुल 5300 बाय। तब तो ठीक बा, यैसे उछिन्नी गाड़ा रोज 5-5 हजार लइके आए, त जल्दिए हम 2 लाख रुपया इकट्ठा कइ लियब और लइ जाके अपने माई के दइ दियब। ई दशा देखा बहिनी, पैसा पाइ गए और पैसा लइके फरार होइ जात बा। मनसेधू के गिलास पानियो नाहीं पूछत बा। कहो हे दखिनहा हे, ई मोटकी हथिया कब हमरे घर आइके फाटि परी? कुछ पूछत हई हो दखिनहा बहिनी? हाँ, कहा, का बा पूछत हई? का इहै कहत हई दखिनहा बहिनी कि पैसवा से ना ज्यादा मोह रखा, तिनची मनसेधुओ का अपने ख्याल कइ लिया करा। देखत हई बेचारू दिन भर जरि मरि के आए, आ तू उनका एक लोटा पनियो नाई दिहू, ना त खाना पूछियो, खाली उहै सिवाय पैसा, खाली सिवाय पैसा। आखिर उहै पैसवे तोहरे काम आए, तोहर मनसेधुआ ना तोहरे कामे आए। एक त बड़की जिज्जी, तू बिना पूछे जांचे हमरे घरे आवे वाली हुआ के, हैं? के हुआ तू? जब्बे हुआ तब्बे हमरे घर में कूदी रहा थी, इंटरफेयर करे। अरे बहिनी, हम लिंटर उंटर डारे ना जानित। हम त बहिनी सबेरे जाती रहन और तोहार मनसेधू हमका भेटान रहे, बेचारू बहुत दुखी रहे, रोवत रहे। उहै कुल जान के बहिनी हम आयन तोहरे दुआरे कि चली तुहे तिनची समझाए बुझाए दी। आज बहिनी हम एतनी सत्तियान नाय है, हमरे घरे टहली बाटे। हम का करे तोहरे घरे आइ कूदी? सत्तियान नाय है तो हमरे दोनों परानी के बीचे में आज के बाद कूदे जिन आयो, कह दिया था। जब हुए तब आइ के पहुंची रही है प्रवचन दिए। हमार मनसेधू, चाहे हम अपने मनसेधू के दाना पानी दी, खाना पीना दी, और चाहे भूखे मार डराई, तुमसे कवन मतलब? आई उखारी पारा बहिनी, मनसेधू हुए मार डरावा बेचारे का, का करे देबू दाना पानी? तुमसे बहिनी कुछ कहबा बेकार बा। हाँ, हाँ, हमका ज्ञान बांटे ना आवा करा, जा वहीं अपने घरे ज्ञान बांटा। अपने अपने घर का ना देख पाई है भतार काटिन, आवत हिन हमका प्रवचन दिए। ए दखिनहा हे, गारी जिन दिहु, कह दिया थई। लेकिन जवन ई तू करत है ना, ई ठीक नाय करत है। हाँ, हाँ, हम ठीक नाय करत हई। का कइ लेबू? तुसे कवन मतलब बा? हमसे कवन मतलब बा बहिनी? जवन करबू एक दिन खुदे भोगबू। हाँ, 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 जब हम भोगब तो तुहे ना बुलाउब मोटका। जा तू अपन अपन देखा, हमरे घरे ना आवा करा, हमार देखा। का करे हम आउब? जैसे करबू वैसे भरबू, घबरायु जिन। जैसे मनसेधू कदर नाय करत हऊ ना, वैसे एक दिन ना पछतायु मूड़े फात धई के, तो कहू मोटका काव कहती रहिन ही। हाँ, हाँ, जा, हम भोगब तो भोगब, तोका ना बलावे आउब। तोका भगवती माई लूट के लइके जाए उछिन्नी गाड़ू, घरे घरे हमार बदनामी करावत है, सबसे हमार बुराई करत है। सोचत रहन पैसवा धई दी, तब वही लागे खाना वाना परसी दी खाई लिया, लेकिन जा उछिन्नी गाड़ू, अब तुहे खानवा न दियब, न पानिये दियब, जा वही मोटकी खिया खाया। अरे मलकिन, सबेरे से हम काम करे हई, हमरे बहुत कस के भूख लाग बा। कम से कम खानवा तो दइ दिया, पनिया हम खुदइ लइके पी लिया। भूख के मारा हमार जीव निकरा जात बा मलकिन। उखाड़ी पारा, मर जा उछिन्नी गाड़ू, हमसे मतलब नाई ना। आज अगर हमार माई जिंदा होत, त हमका भूखे पेट कबहु न सोवइ दियती। हमार माई हमका जगाए जगाए खाना खवावती रही। अरे हमार माई, काहे हमका छोड़ के चली गइउ? केहू माई बिना जग में सहाई न होई, केहू माई बिना जग में सहाई न होई, त केहू केतनो दुलारी बाकी माई न होई। हो केहू केतनो दुलारी बाकी माई न होई। सुबह होने के बाद। यह देख लिया, ये ना कई भगवती को लूटू कई, दुपहरिया ले परा सुआवत है। कहो हे उछिन्नी गाड़ू, मुँह बाए परा रहबा कि उठबा कामे वामे जाबा? इनका महामाई पकड़ के लइके जाए। हैया कटवा खाए नाई ना तब एतना चैन से सोवत बा, खवाए दिहे होई तब केतना चैन से सोवत। अरे हे, हे, हे कुंभकर्ण का दादा, उठबा कि दू चार डंडा लगाई तब उठबा? घना उछवन कान लखत का है हमका? उठा, जा कामे पे, कमाबा ना त पैसवा कहाँ से आए? कहो मलकिन, काल दुपहरे वह दू रोटी देहे रही, वह दू रोटी खावा हुई, रात में खाना नाई दिहु, भूख के मारा हमार आंती चपक गई बा, हमरे उठे के हिम्मती नाई ना, हम कामे कैसे जाबे? अरे उछिन्नी गाड़ू, तू बहुत कामचोर है, तोहरे 75 बहाना आवत है। रुका रहा, ओका इंतजाम बा हमरे लगे। उछिन्नी गाड़ू, कढ़ी भात ठूस लिया और जाए के कमा। कहो मलकिन, जब तुहका पता बाटे कि हमका कढ़ी नाय पसंद बा, तो कुछ दूसर सब्जी बनाई दिहे होती। और का? चली तोहरी ताई मटर मशरूम बनाई, पनीर छानी तोहरी ताई, तब तू खाबा? उछिन्नी गाड़ू नाही त कमइहैं 300 रुपया रोज के, अब खाए के मंगिहैं मटर पनीर। चुप्पे चाप जौन बनाए है ठूस लिया, हम तोहरी ताई बरहो व्यंजन ना बनावे जाबे। तुहैं पता बा मलकिन कि हम दिहाड़ी मजूरी करे जाई थी, त यह भात खाए के हम मजूरी कर पाउब? आ तू जनती न हऊ कि हम रोटिये खाई थी, भात हमें नाय पसंद बा, तो दुइ ठी रोटिये बनाई देहे होतू। यही गर्मी में तोहरी ताई हम रोटी पनियथी ना सेंके जाब। खाए क होए खा, और नाही चुप्पे निकल लिया, जाए कमा। अच्छा ठीक बा मलकिन, धरा फिर इहै खाई ली। हाँ, जल्दी जल्दी खा, जल्दी जा कामे पे, लेट हुअत बाय। और हाँ, बिना पैसा लेहे लौटा जिन, ना फिर जान लिहा तोहर का अंजाम होए। हे भगवान, ऐसन मेहरारू सात दुश्मनों का ना दिहा, जैसन मेहरारू हमइ देहे है। यस मेहरारू तो भैया हम दुनिया में केहू के देखे नाई रहन। जवन पाए है भैया, लावा खा ली हाली हाली, जाई कामे पे, नहीं तब इहो छोड़ के धइले। 2 दिन के बाद। कोहो धीरज भैया, देखत हई, 2 दिन से तू लगातार भूसा ढुआवत अहा, न रात भय आराम करा, न दिन भय आराम करा। अब हमरी जान भैया, तू 2 दिन से घरौ ना आई गवा हया। अरे सुखे भैया, कैसे हम घरा जाई? सेठ कहे हैं कि 3 दिन में भूसवा पूरा ढुआई देबा, तब वही लागे पैसवा देबे। और तू तो जनते हया भैया, अगर हम बिना पैसवा लेहे चला जाब घरा, तो हमार मेहररुआ हमका बहुत मारे। खाना पानी तो भैया एकदम पूछबे न करे। हे भगवान, कहाँ ऐसन मेहरारू पाए गया भैया, तोहार तो जिंदगी एकदम नरक बाय। का करी भैया, अब जवन नसीबवा में रहा तवन झेला थई। सही कहत हा भैया, ना राम करें जेकर नसीब खराब निकल जाए, फिर भैया चाहबो करे त ना मुक्ति मिलतै। ए भैया, मेहरारून का तो काम हुए पैसा मांगे का, लेकिन भैया तोहरे देहिया में जानै न रहे, तोहरे तकतिये न रह जाए, तो कैसे तू कमवा करबा? भैया देखा थई तू 2 दिन से तिनचो आराम नाय किहे यहाँ, और हमरी जान वही होटल में समोसा उमोसा खाए लिए होबा, और खाना कहाँ पउबा जब घरे नाय गए रहा? तब लागत बा जैसे भूखाना भया। हम तो कहत हई भैया तिनची कहूँ आराम कर लिया और चल के होटल सोटल खाए आवा पेट भर के खाना, तब वही लागे ढुआवा। आई सुखे भैया, समोसवा खाए रहन दुई ठो, झूठ ना बोलब, और चाह पिए रहन। अब भूखिया तो लागिन बा भैया, लेकिन अब खाना खाए चला जाब ओतना दूर, तो ओतनी देर में हमार बहुत नुकसान होइ जाए। ओतनी देर में तो हम पाँच छह पल्ली भूसा ढुआई देबे। अरे भैया, जब देहि में तकतिया ही ना रहे, खाए पिए ना रहबा, तो कैसे ढोबा भूसा? कैसे कैसे ढुआई लियब सुखे भैया, अब का करबे? का बताई भैया, हमरे मेहरारू के तबीयत खराब बाटे, वही के मारे तो हम कमवा छोड़ के घरे जात हई, नाहीं तब हम भूसवा उठाई दीत अकेले, जवन उठाए उठाए ढोवत है। नाहीं नाहीं सुखे भैया, तू जा, जा दवाई ववाई ले आवा मालकिन के अपने, हम ढोब ऐसे कैसे कैसे अकेले उठाए उठाए। आही रे मोरी मैया, जा धीरज भैया, ई कवन हाल आपन बनाई लेहे हया? लागत बा जैसे तुहे तो दाने पानी ना मिला बा 2-4 दिन से। सही समझू बड़की भौजी। अरे धीरज भैया 2 दिन से घर ही ना आई गवा है, तो खाना पीना कहाँ से पइहैं? आही रे मोरी मैया, जा धीरज भैया, काहे तू आपन देहिया तूर दिया तहा काम के पीछे? जानत है भौजी, काल सबेरे से ये भूसा ढोवत हैं। अब काल पूरा दिन ढोइन, पूरी रात ढोइन, फिर आज पूरा दिन ढोइन। अब संझा भई बाटे, अब ये बंद नाई किहे हैं। अब कहत हैं हम जाबो न करब, आजो घरे। आही रे मोरी मैया, का धीरज भैया, काहे तू आपन जियरा लेप उतारू भवा हया, हैं? मने देखत हई पेट वेट पकला भवा, मुंह एकदम झुराए गबा, और दिन रात तू भूसा ढोवत हा, ना खाना खाए है, ना कुछ करे है। ऐसे भैया तू बीमार होई जाबा, बहुत परेशान होई जाबा। उहे तो हमहू समझावत हई भौजी कि भैया जब तोहार स्वास्थ्य ना ठीक रहे, तू बीमार परेशान होई जाबा, तबीयत तोहार खराब होई जाए, तब कैसे कमवा करबा? और जब कमवा ना कहीं करबा, तब तो तोहार मेहररुआ तोहरे ऊपर बिगड़े। और का सुखे भैया, यनकई मेहरारू दादा दुनिया ऊपर हई भैया, वनके मुँहे जान लिया लागब बेकार बा। उ मेहरारू भैया बड़ी स्वार्थी बा, बहुत मतलबी मेहरारू बा भैया, ओके हम वही दिन जान गएन। उ बहिनी भैया इनसे प्रेम नाई करता है, खाली इनके पैसा से प्रेम करत है। खाए चाहे ना खाए भैया, वसे वका कौनो मतलब नाई रहत, वका खाली पैसा चाही, पैसा। बतावा भौजी, यतनी स्वार्थी मेहरारू नाय हुए के चाही। का करबा भैया, बेचारू करम खराब रहा, जौन एतनी खुराफाती मेहरारू पाई गए। लेकिन हे धीरज भैया, तुहारी हालत हमसे नाय देखी जात बा। अब तू भूसा ढोउ बंद करा और जा घरे, खाना पीना खाए के रात भर आराम करा, तो बिहान आए के ढोया। नाही भौजी, हम सेठ से कहि दे हई कि 3 दिन के अंदर हम भूसा ढोई देबै, और 3 दिन के अंदर भूसा हम ना ढोउब भौजी, तब सेठ हमका 20,000 रुपया ना देइहैं। और जानत है भौजी, बिहान 3 दिन के बाद अगर हम घरे गयन और पैसा ना दिहन अपने मेहरारू का, तो हमार मेहरारू हमार कौनो करम न बाकी लगाए। आहि रे मोरी मैया, यतना डेर मेहरारू का दादा। करत है भौजी, थोड़ी देर और ढोब, तो वही लागे जाब होटल में चाह वाह पी आउब। इतना ना डेरा भैया मेहरारू का, तिनची अपने सेहत का ख्याल रखा। जब तू ही ना ठीक रहबा त कहाँ से कमाबा? कुछ बतिया माना हमरे सबका। हम जात हई बाजारे, अब अब्बे हम बाजारे से लौटब, अगर हमका ढोत भूसा मिल गया तब फिर जान लिहा, फिर ठीक है ना परे। ठीक बा भौजी, अब है दुई चार पल्ली और ढोब, ओकरे बाद फिर जाबे कुछ खाए पी आउब। हाँ ठीक बाटे, ढोए लिया और जा खाए पी लिया, आराम कर लिया, तब वही लागे फिर ढोया। ठीक बा भौजी। राम जाने बहिनी, ये ऐसे ऐसे मनसेधू परा है दुनिया में, हमरे तो विश्वास ही नाहीं होत है। का बहिनी, तोहरे सबका विश्वास होत बा? अब भक्तू बहिनी, एक ठो हमरे सबका मनसेधू है। वो छिन्नी गाड़े बहिनी, एक दिन कामे जइहैं तो 4 दिन घर ही बैठा रहिहैं, है नहीं तो? यह जान लिया बहिनी, महीना में 15 दिन छुट्टी मनइहैं, 15 दिन खाली काम करिहैं। और ये इतना बढ़िया मनसेधू पाए हैं भतार काटा, तब एक पैसा कदर नाय करती हैं। जहिया पति के साया सर से दूर होई जाई, जहिया पति के साया सर से दूर होई जाई, वही दिन दुनिया में सगरो अंधेर होई जाई, वही दिन दुनिया में सगरो अंधेर होई जाई। आहि रे मोरी माई हो, हमारी जान धीरज भैया कुछ खाए पिए नाय गए, तब से भुसवई ढुआवत हैं। जवन मेर कहरत हैं, इनके हालत देख के हम समझ गए। कहो धीरज भैया, ई बतावा, तू खाए नाय गया का कुछ? नाही भौजी, कहन दुई पल्ली और ढोई दी, तब न जल्दी खत्म होई जाए बिहान। यही के मारा नाई गयन। अच्छा ए धीरज भैया, खबरदार, अगर अब भूसा हाथ लगाया तो। धरा, बहावा एका वही। बतावा भला, सोझे खड़ा हुए के हिम्मत नाय कहत ब्या। आ एतना भर भर पल्ली तू भूसा ढोवता है, वो बिना खाए पे। चुप्पे चाप चला घरे, जा मलकिन तोहर बनाए होइहैं, खाना पीना खा, रात भर आराम करा, तब वही लागे सबेरे आके ढोया। तू समझती नाय है भौजी, अगर हम बिना पैसवा लेहे चला जाब, तब हमार मलकिनिया हमका खानवा ना दे। अरे देइहैं कैसे ना? उनका भतार काटो मनसेधू मोहनाई ना का? पैसे के भूखी है एकदम। धीरज भैया, तू चुप मार के जा अपने घरे। अगर तोहार मेहरारू तुहे खाना ना दे, तो तू हमरे घरे चला आया, हम दे दियब, खाई लिहा और जाए सोई जाया। सुना भैया, अपने मेहरी से कह दिहा कि हम 3-4 दिन का ठेका लेहे हई, जब हमार काम पूरा होई जाए तो इकट्ठा पैसा लाके तुमका देबे। और अगर ना मनिहैं, ज्यादा तीन पाँच करिहैं, तो तू चुप्पे चला आया हमरे घरे, और खाना दे दियब, खाई लिहा और जाके अपने घरे सोई जाया। ठीक बा भौजी, जब एतना ही कहत हऊ, तो चलत हई। काव कहे छिन्नी गाड़ू, काव कहे? पैसा ना मिला बा? नाही मलकिन, पैसा ना मिला बा, पैसा 3 दिन के बाद मिले। का रे छिन्नी गाड़ा, जब तहीं से हम कह देहे रहन कि बिना पैसा लेहे घरे देखाए न पड़े, तब बा तू छिन्नी गाड़ू बिना पैसा चला आया। पैसवा कुल इकट्ठा ही मिले मलकिन, आज सेठ नाई रहे, पैसवा नाई दिहिन। कहो छिन्नी गाड़ू तोहर हड्डी खाई, 2 दिन से तू गायब हया, आज दूसरे दिन तू लौटा हया, और ऊपर से बिना पैसा लेहे, मने तोहरे इतना ना डेरी लाग। तो का करी मलकिन, सेठ पैसवा बिहान देइहैं। भाग भगवती काटे भाग, भाग हमरे घर से भाग। जब पैसा ना लेके आए है तो घरे काहे का आए है? पैसा जब हम 100 दाई कहे है उछिन्नी गाड़े कि पैसा लेके तब्बे घरे आए, तो तब बिना पैसा लेहे घरे आए कैसे? जब भाग, भाग उछिन्नी गाड़े, बिना पैसा लेहे घर में तो देखाए न पड़े। उठ उछिन्नी गाड़े, उठ, उठ भाग हियां से। जा भगवती के लूटू उछिन्नी गाड़ू, जब आया तो पैसा लेके आया, नाहीं घरे देखाए न पड़े। आही रे मोरी मैया रे मारे बापाई, यस कलजुगही मेहरारू राम केहू का ना दिए। चला भैया बहिनी लोग, एकरे आगे कहानी देखे ताईं इंतजार करा अगले वीडियो के। देख लिया बहिनी, इतना अत्याचार मचाए हैं भतार काटो, आगे इनका का अंजाम होए, तुहू सब जनी देखियो आगे वीडियो में। बहिनी, आज का वीडियो आप सबका कैसा लाग, तनी कमेंट में लिख के जरूर बतावत जायो। और हाँ, जाते जाते हमरे अंजू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जायो। अहे भैया बहिनी लोग, जाते जाते एक ठो लाइकियो ठोक दिया करा। हाँ, कम से कम पता तो चले कि आप सब जने हमरे वीडियो कितना पसंद करत है। तो चलो ठीक भैया बहिनी लोग, फिर मिला जे यही कहानी के अगले भाग के साथे। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।